का बा हो? हमार मोबाइलिया मिल गए। हाँ, तो मिल गए तो अच्छी बात ही है। तोहरी वजह से यार हम अपने जीजा के ऊपर फालतू शंका करत रहे यार। तोहरे जीजा चोराए रहेन। कसो जीजा, तुहिन चोराए रहा है? का हो जीजा, गर्मी लागत यह का? नहीं, तोका का लागत है, ऐसे नहीं का झुलावत है का हम? हाँ, ये तो हम हेरत रहे, तू हियाँ चला आया है यार। किधर ने तू हेरत रहे? अरे, हवा लेके रहन तनी के। तो यहाँ हम कुछ लेते, हम बहुत हवा लेते ही। देखा। का हो, ये बतावा? हाँ। का बा तोरे की लाइटिया हो, बना ना है अबे? असल में यार जीजा, तार खींच उठा बाटे। हाँ। ओकरे बाद लाइटिया आई रही से। आ रही, बताओ ना भैया। अरे यार, का बताई, तनी देर रहबई भए, ट्रांसफार्मर दग्गा। मतलब का जी, इतना दिन बाद लाइनो बना, ओकरे बाद का जी, ट्रांसफार्मर दग्गा। हाँ यार। अरे जनरेटर के तुमने रखे या चलाए दे सारे, नहीं के लिए रिश्तेदार आए हैं तो तू गर्मी मरे ही। अरे तेल के पैसा लावा ना यार। मतलब जीजो से पैसे लेबे हो? काहे नहीं ले सका जात? अरे बड़वार है, दे देबा तो का कोनो दिक्कत है का? मतलब हम तोहरे के यहाँ आई तो हम है ना पैसे लेबे? मान के चला, पता करत रहे, कहने मान चला 10-15 दिन लाग गए ट्रांसफार्मर आवे में। 10-15 दिन? अरे भीड़ चलती है भाई, गर्मी की वजह से बहुत ट्रांसफार्मर दगा है। का हाल होए हो? एक काम करा। हाँ। चला खाना खाई ले। बनिए? हाँ, हाँ। चला। आवा। अरे यार, एका बंद कर दा जीजा अब। बोला ना, बता, बता, गरमा तो है। मैं तारी हो भाई। की का लाया? आलू दे पियाजा ता। करे सारे? हाँ। आलू दे प्याजा ऐसे होते हैं? अरे पगलौ, ये कब बनावे के रहने, ई ग्रेवीदार बनत, समझत है कि ना? तू दू ठी आलू छील के लाई दे दे बाटू, दू ठी प्याज। हाँ, तो ये होटल ना खुला बा, ठीक बा, सबके हुकुम के खाना बने। ये हमका तनख्वाह ना मिलत बिया। अच्छा, ज्यादा हियाँ मुँह न चलाऊ, बता देते रिश्तेदार के सामने। यका लई जा और बनाए के लइके आओ। अरे आलू बनाए ने बनाए के लइके आओ, ठीक बा, जौन बनाबा उहे लाइके दे देब हम। का बना है हो? अब यार, एक हमहू को नाई पता है। अब तू यार जीजा, जौन जौन यार सिस्टम बता देबा, जौन जौन सब्जी बता देबा। तू तो ऑप्शन देता है। अरे, अब हमका पता रहन, मेहरारू को हमरे थोड़ी ना पता है। पूछत है, "का खाबे, का खाबे?" हमका आलू दो प्याजा पसंद है, और उनहु लाइके दे दे हमका कच्चिन। एक काम करे ना। हाँ। आलू ये छाड़ दे, आप प्याजिया और रोटिया खा ले। वाह गुरु, मतलब जीजा के रोटी प्याज किए हुए हैं। अब पता नहीं कुछ बना हुआ है और कि ना है, ना हुए 10 ठी आलू छोल के धरे हो, 10 ठी प्याज तो हमहू ना खाए पाए। अरे हाँ, अंदर जा तो हुआँ का होती घी रोटी हुरा, और हमका हियाँ देता का होती आलू प्याजा हुआ निशान। अरे और कुछ बना है कि ना? जा दाल रोटी बा। का? दाल रोटी खाबे? किधर गया दलिया? अरे अब यार फिर ये ऑप्शन जिन धरा, जौन दाल बनी हो खा ले बस। अरे तो यार हम उर्दे के मटरी के ना खाई दे। अब यार एक तो हमका पूछे के पड़े, दलिया के थक बनी है? खड़ा उर्द बना बा। खड़ा उर्द है यार जीजा। ए, खड़ा उर्द के खाए, बता, बता, सर्दी हो जात है। अरे खाए ला, पेटे के ठंडा ही करे। ठंडा ही नहीं यार, बता, बता, ही सहुरे कहबा जीजा रे, उतर ना जब जीजा आइए तो। अच्छा, यहीं बैठा, हवा ले, हम चलते ही देखी कुछ बनवाए दी। जा देखा जल्दी। ओए मई रे। हियाँ पहले, हियाँ, हियाँ। हाँ, चप्पल गोड़े में पहने तो बने ना भाई। चल मुआ, पहने तो मुआ। का बात है? ती साइकिल जानत हो, लफाज चलावत गया, इतना तेज चला जाता है। अपने बैठे के सहूरे ना बतावत है। मतलब हमरे बैठे के सहूर ना है, हैं? मेहररुअन खान तो धोती आपस संभारी नहीं पावत है। धोती ना संभार पावत है। का दिमाग खराब है, कैसे चलावत रहू? ऐसे, ऐसे चलावत गया तब तो। तो लुगवा पे बटोरे रहा करा। अरे बटोरत रहे, फंस गई का करी? तू भागत गया छोड़ के साइकिल खड़ी होई की। हाँ, तो काहे मारत आ फिर? मोहरम ना बता, आरती उतारब फिर। आप छोड़ा ले। आपन छोड़ा लेब हम, आपन छोड़ा लेब, हैं? छोड़ावे, घाम लागत है तो ऐसे दिमाग खराब होता है। नहीं, हमरे तो घाम लागत नहीं ना, एसी लगा है ना हमरे। मुँह बंद करके चला, ठीक है ना? कान के ऐसे बैठी हम ससकाए दिन, रुका रहा, नचाए ले। फाड़ धोती, जान ला, चप्पल चप्पल मारब। अबे नई धोती आई। एक बात बताइए, आपन निकाल ले फिर। मतलब तू बेटवा हमारे यहाँ, हमारे का करबा दूसरे के? हैं? हाँ, तो निकाला आप फिर, कब फटा, कहा तो फटबो न करे वो। अरे तो हम बैठ पाउब, बैठब तो और नरसी जाए भाई। एक काम करा, पहले धोतिया पूरा निकाला, चड्ढी पहने होबे। एक तमाचा मारब ना, तुम्हारी चड्ढी में होबे। समधियाने जात ही। कौन चाहे तो ना निकलत है। अरे, तोरे के थौक सहूर है, ना साइकिल चलावे सहूर है, ना। रुका रहा, इमे एकदम अरझाए देता है, पता ना कैसे। उल्टा, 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 उल्टा। बचा है। या छेद हो गया है, मुँह देखता है। अरे, कहत यहाँ बचा है, बचा है। ले ले, चला जा, समझे? कोई ये बताओ, तो हमार साइकिल तोड़बू? तो काहे मारत है फिर? मतलब साइकिल मत तोड़बू? हाँ, साइकिल ज्यादा हो गया, हमका मारता है नहीं। उठा साइकिल, उठा, उठा जल्दी, उठा। उठा, लखत जाबे, उठा, उठा। अरे नालायक। देख, दूरे नहीं वैसन बात। चला, अब के हम बटोर के बैठे। चला। गिराया जिन। अब की छोड़ के जइबा हमके जो। ई बतावा, का हुइयाँ हेरत हा तू? का हियाँ कुछ ना, उहे, ये सब देखा था, इतना फालतू कबाड़ हियाँ करे हैं, और का। अरे, तू हियाँ कबाड़ देखे आए बाटा? अरे, साफ सफाई चाही ना। ई बताओ, खाना खाया कि नाहीं? हाँ, खा ले, ज्यादा दिन ढेकार आवत रहा, हम कहते, "चल, फिर ली, सही हो जाए।" अरे, तो हम कहा थे, हिसाबे से खाए होते का? अब भाई, ये कहा थे, मच्छरदनिया तोरे मुँह में भर दे, बता देते ही। का भा? का भा? अरे, यहाँ खाना बनाओ, सौना ना का, क्योंकि का भा, का बतिया, बतउबा कुछ? सार पूछत है, "का खाबे?" तो हमार मन कहत रहा, "आलू दो प्याजा।" ओकरे बाद कहत है, "लेके आए हैं हमका कच्ची आलू और दुई आलू, दुई प्याज दे बाटी।" अरे, जानता है, उनके खाना बनावे के सहूर ना है ना, तो का हुकुमो डोलावत रहत है तू? तो कहता कि उनके सहूर है, हैं? जौन बनवा करे, तौन खाए ले करा चुप मार के। खड़ा उर्द बनाए, खड़ा उर्द हम ना खाबे। चटनी बनाई दी? तू चली जा हियाँ सब, तू जा आराम से अंदर खा। ना, तू हियाँ कबाड़ देखा, ले ला सफाई करा। कौनो में लग जात है। उतर नहीं सकत है। ये भैया ने का बाबू? बात करने बुलावा। के वह है? भैया। हे सुनता? का बाटे? बहरवा के आ जौन बोलावत बा। अरे भिखारी उखारी होए, ले जाए कुछ दे दे। अच्छा। चली बाबू घरे, का केहू निकलते ना यहाँ। हना ले, तू सब आए के दुआर छेके रहत है। भैया, तू सब? ई का करे लाया है? अरे, ओनही हमरे कहन कि दुआरे भिखारी आए बाटे, ले जा भीख दई द्या। तो ओका बाबू कहन न कतो जाकर ढंग के कपड़ा पहन लेवा करा। ससुर के नाती हमका ना तोहका कहती। अरे दवा जी, ना पहचान दिया बाबू का। चल अच्छा बैठा, यहीं बैठा, हम बुलावत ही। बैठा हो बाबू। कहाँ बाट्या? का बा? देखबे तकबे ना, का बे भिखारी आए बाटेन। तब के यार? तोरे जीजा के भैया और बाबू आए बाटेन। अच्छा, ये काम करा, तू शरबत बनावा, हम चलत हई तनी बहरे। कहो, अपने उखाड़ू दिन ना दिखाता हूँ। अंदरवा होइहैं बाबू, कूलर क हवा लेत होइहैं, ससुरारी तो आई नहीं। जय राम। जय राम। जय राम, जय राम। कैसी अचानक? अरे यार, इन्हें बाबू बवासीर की दवाई लेत चला आए। अच्छा। कब आराम है बाबू, पिरात नहीं ने? ले, पनिया ले, मुँह ना धोवा। मुँह का धोई? अरे सरबतवा ला जल्दी। कहत ही बेटवा। हाँ। हमरे उखाड़ू दिन ना देखात। अबे तो बाबू यहीं कतौ रहे ने, पता नहीं कहाँ चला गए। शरबतो कम मीठा है यार। हाँ? शरबतो कम मीठा है। नहीं। कहते कितनी देर में जइहैं? अरे शांत रह तू, अबे अउबे बहन पूछत यह कितनी देर में जइहैं। हम दूसरे के दुआरे से पानी भर के ना लोग पहले बता देते हैं। अच्छा तू शांत रहो बस। ले आओ ले। नहीं बेटा, हमका डॉक्टर मना किया। अच्छा, अच्छा। ले। अरे नाही यार, मीठ कम है, मजे ना आवत है। अरे चीनी तनिक और डलवा दी। नाही, रहे दे। ले एक काम कर, लेके जाए का। तू पी ले बचवा। अरे नाही, हम भाई ना पिए। अरे। ज्यादा खिखियाऊ ना, चली जाओ, समझती है कि नहीं? तो ले फिर आराम करत जा, देखी कहाँ बाटेन, बोलाई फिर। हाँ, बुलाओ तनी। हाँ। सर, अब हियाँ चोराए के रखे हैं। बाबू। बाबा। यहाँ लौंडे। तो बाबू का करे तू आई है हियाँ? हम ना आ सके हियाँ? नाही, आ तो सकत है, लेकिन कैसे अचानक? और का रे, हम जानते हैं तू एक दो दिन खातिर जाता है और हियाँ टिक गा एक हफ्ता से। अरे तो कबे बाबू का करे लिया चला है? अरे यार, घरे बहुत गर्मी पड़त रहा, हम सोचे तोरे ससुराल में ओला पड़ता है, चली बाबू ठंडा आ गया। तो कहो, हाँ? कुछ चोराए है का? नाही यार, थोड़ा यही हाथों खसक गा है। हाथों खसक गा है? हाँ। अरे यार, हियाँ कैसे खसक गा है, बताओ तो। हाँ, हथवा तो है वह बाटे। अरे मतलब पिरात आई है ना, ऐसे ऐसे हथवा वैसे होते आई। देखी कतो टूट अरे कुछ ना, नहीं टूट ना ज्यादा, ठीक है। अरे देखा एकदम ता बाप ही नहीं मेरे बेक तमाचा बा। देखिए हथवा सोच कर। ई का भाई, ई का भाई, ई अलग हियाँ। अरे तो हियाँ ससुरारी मारा ना, देखिए का हियाँ सब। ई कहाँ लग जात के चोरा के? हैं? कहाँ लग जात के चोरा के? ये तो चालू चालू करके हम ठंडात ही। लाइट यूं खराब ही है का? हाँ। दे, जा, चला मैं। सुन ले। अपना घर तो का बताई, ससुरारी में आज ना कुछ ना बोलते तो। लावा का हम चालू करी। रहा जना धोती ओती फंसिए बिना हो जाबे बिना कपड़ा के तू। शौकियाना। काहे अंदरो चड्ढी ना पहने का बाबू? ले, आवा। नहीं मारा, हम ना मारा। आवा, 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 आवा। तू ही ना आवा, आया है, ये ठंडा है, कूलर ले आवा। ये का करे जाता है यार बाबू? अरे यार, सारे इनका अपने बाबू को रोकत है यार, कान के हैंडल पाई कि नहीं यार? अरे यार, डीजल ना है बा भाई, एयर से एयर लाई ले तो फिर का होए? हमका तो नहीं देन है, हमरे का हम दिन है, आए? का हम दिन है? तो कहे ना ले बाबू चलावा। ले। अरे यार, गरमत रहा, तनी चलाई लेकिन का भा? अब का सो? हाँ? ये हैंडलिया हम चोराई धरे, कैसे हियाँ आई है? यार, नहीं पूछा। कैसे हियाँ आइ गए बाबू? मतलब का हम तेरे घर में कुल हेरत है का? हम तो अबे वहीं बैठे रहे। अरे तो अपने आप ना आइ गए हियाँ यार। यार, नहीं देन हमका। झूठ बोलत है, ये लेके आए हैं। के लेके आइस है? तू लेके आया है। अरे तोहार दिमाग खराब है का? बता, बता। देखत है बाबू, चोरी लगावत है ससुरारी में, बताओ तो चोरी लगाए देने यार, कौन इज्जत आता है? अरे। अरे तो यार हम बताओ, सही से बताओ, हम चोर हैं? हैं? के लाइस है? ई हमें लाए। तो काहे झूठिया बोलता है तू? अरे तो यार गरमात है, का करी अब? अरे तो गरमात है तो यार वैसे बैठा, चला बेना दे दे, अब इंजन चलावा जाता फालतू यार, डीजल है ना, एयर से एयर लैले दिक्कत होइ जाए। अब बेना दे दे हैं, छेना दे दे। ओए, यहाँ आवा। का बा? का घर यहाँ हो? नाही। अच्छा, ता कि मोबाइल आ लेबे? कौन मोबाइल ये यार? एंड्रॉइड सेट है। दिखावा तो। कितने के देबे? 30,000 का है दोनों, लेकिन तोका 20,000 दे देब, ठीक है? 20,000 में दोनों? हाँ, दोनों दे देबो। हमार एक दोस्त लवैया रहा है, रुका लिया क्या बताइए, हैं? ठीक है, हम यहीं, जल्दी आवा। ठीक है। ए चन्हर। का बा हो? कहो, तोहार मोबाइल हेराई कि का? हाँ यार, हेरान तो बा यार। आवा, चल हमरे साथे। अरे का भा, बतउबे तब? अरे चलबे यार, दोनों जने आवा। दे हो मोबाइलिया, आ गए। कस हो जीजा तू? कस हो सारे, कहाँ तू घूमता है? अरे यार, या नहीं आए हम, मोबाइलिया के बेचता है वो? ए नहीं, ए नहीं। कौन मोबाइलिया बेचता है जीजा? अरे यार पागल, हम कौनो मोबाइल ना बेचत है यार। यार वही जो हमका दिखाया उहे वाली दे ना। अरे यार, भांग वांग खाए हमका लगत है यार, हम मोबाइल वोबाइल ना बेचत है। भांग ना यार, 30,000 का मोबाइल तू 20,000 का हमका देता है दुइ ठी यार। उहे वाली देबे? कौन उहे वाली? जौन ले रहा है। का दिमाग खराब है का हो? हैं? यार ले तो वहा यार। अरे तो हमार ना बेचे की इच्छा भाई, ना बेचे बाबू का। अरे यार जीजा देखौते यार, लाई लेते यार, जानता है हमार मोबाइल हेराई गया यार, तोहरे सार खिया का बताई, जान ला जिंदगी ऐसे बीतत यह का बताई, जैसे नरक में रही। अरे यार, वो मोबाइल ऐसा है, दिखाए तो बैटरी उतर गया यार। अरे यार, दिखाउबे यार, अरे तो तू के हट गया, के हन होए? अरे गौना के हन, हमार दोस्त हैं। निकारा यार, या देखा। का हो जीजा, ई तो हमार मोबाइल गया यार। कहो कल्लो। कबे सारे? का हो जीजा? अरे जौन ले देख निपटा ले, का फालतू ढिंढोरा पीटत हा तू। तू शांत रह बस, रिश्तेदार न होता अब हम बताई तो का। कल्लू। का वा हो चिल्लात हा तू? हियाँ आवा, बताई तो का। का वा हो? हमार मोबाइलिया मिल गए। हाँ, तो मिल गए तो अच्छी बात ही है। तोहरी वजह से यार हम अपने जीजा के ऊपर फालतू शंका करत रहे यार। तोहरे जीजा चोराए रहेन है। कसो जीजा, तुहिन चोराए रहा है? अरे तुहिन से पूछत ही यार, तुहिन चोराए रहा फोनवा इनके से काय? ये बतावा। हाँ। ए, हमरे बियाह में तोहरे दीदी हमार जूता ना चुरा ले रही हैं। अरे यार जीजा, उ सब रसम ही आटै। मतलब जहाँ माल मिलक रहा है रसम, और हम चुरा ले चोरी। अरे यार, अब तोहका के समझावे? एक काम करा यार, तू से जा अपने अपने घरे मोबाइल पाए आ यार, फालतू के दिमाग खराब करे आया है। हम नहीं जानत रहे यार, तू चोरी करे जानत है। तो बाबू ससुरारी में ये करता है। और के धबिन आए बाटी है, नाक कटवावत आई नहीं है। इनसे पूछे जानता है बाबू कि ले हो जीजा तुहिन दे दे। कह नहीं, हम चोरी कबो करबे नहीं भाई, जनबे ना करीत। कहे नहीं आए बाटे ससुरारी, लहा ली 10-20 हजार। वो डबल फोन मारे रहन, बतावा। ये घर ना बाटे, ये माँ ससुरार है। अरे तू घरा चला तब तोहका हम काटब तोहका हम। घंटा जाब, हम यहीं रहबे। नहीं तो हियाँ कहाँ रहबे यार, लाइट वाइट नहीं आवती है। अरे भाड़ में जा, लाइट ना आवती है, ऊपर छत बिछाई लेब। हाँ, निघर गटत। चल, अच्छा बा। जानता है बेटवा? हाँ। इनका अपने जमीनिया में हिस्सा लिख दे हम। काहे के हम लिख दे यार? अरे जब हमरे के जाबे न करी, हमार बेटवा हन, तीन रहिए, तीन कहाँ लेंगे फिर? हाँ, तोहार बेटवा हन, तू समझावा, हम नहीं जाने। बाबू, हियाँ रहबे तोरो से बेइज्जती होत रही, आओ चली। इनका मार के कहाँ लिया चली? जइहे कैसे? छोड़ इनका, आओ चली हमको।